आई सुहाग रात जहिया, चर चर करी चरपइया। ए हो, सुना ना। का है? I love you. हाँ, ठीक है। का ठीक है? हाँ, जौन तो उहे बोली, I love you too. ऐसे कैसे बोलत हा? कैसे का बोले? जैसे तू बोले वैसे बोले है। ऐसे? अच्छा, खाना ले आई? नहीं। काहे? बड़ा मूड खराब हो। हाँ, काहे के नाई? हमारे तो तहार माथा खराब होत है ना, ये दोस्त यार फोन करे हो, बोले होते तो बहुत निक रहा ना। का भले, का दोस्त यार के बोले? दोस्त यार का? जब हम तोका कहते खाना खाए ल, कहा था मूड ना सही, हम आई देख के तहार मुड़वा खराब हो गया था। तोके कई बार बताई, मैं मूड ना सही तो उतना परेशान करे ही। हाँ, उहे तो कहते, अब दोस्त यार एक फोन कइ दे कि हाँ चल भैया, हे दारू पार्टी करे के बा, हे ही करे के बा, तो तहार कुल मूड सही होत है ना। का मूड सही होत है? हम ही देखते तोहार आधा किलो खुनवा जरी जात है। हाँ भौजी, आवत है। आ गया ना, आ गया। वो तो मंथरा है, पूरे गांव के मंथरा है। उन्हीं चक्कर में बाटे ना, तबे तोरे भूख प्यास ना लागत है। उनके चक्कर में भाई, उनकी की है? बुला लें तनी, इसका कुछ हो जाता का? तो जा, उन्हीं के यहाँ रहा, उन्हीं के लदा, हमसे का बोलत बतियात हा? का उल्टा पुल्टा सोचे ली, तो दिमाग में काम करता कि ना? अब तो हमरे दिमाग ना रह गए बाटे, आज 2 साल से तो हमरे दिमाग रहा, आज हमारा दिमाग खत्म होई गई, कहाँ से हम कह दिए है। त का चाहत है? चाहत का है? तू का चाहत हा? इतना प्यार से बोले है I love you, तू हम नहीं बोल पाया है तू ना, कहा था हाँ चल उहे जौन तई बोले है, ऐसे बोला जात है। चल ठीक है, I love you too, तोसे बहुत प्यार करी। और कुछ? रहे तो बोले कि ना, का जरूरत बाटे, का मनई कहे तब? हम तो बिना कहे मान लेते कि चल अब मानत हन, लेकिन बातें बात में बतावा, कहा था हाँ चल ठीक है। हम तोके कहेन हमार दिमाग ना सही है, तबो तै आज दुलरा हमें लागत है अब तू कौनो लड़की के चक्कर में बाटा, तब इस तरीके से तू बोलत है। हाँ, हाँ, हम लड़की के चक्कर में है, हम लड़की के चक्कर में, तोहार ज्यादा दिमाग चलत है। चलत ना है ये यहाँ, एक बात जान ले, हम तोसी बोलबे नहीं करब अब। हाँ, मत बोल, हमहू ना बोलब तोसे, जो। हाँ, अपने माई किरिया खाया अगर हमसे बोलत हो। हाँ, ना बोलब, जो। अपने माई का किरिया खा लेता, हमसे मत बोल। हाँ, तो तू हमसे जिन बोला। बतावा, हम तोहके का कहे है? कहे का? का कहे? I love you बोले के है, दूसर का खाना खाए के है। कहता हमार मूड ना सही बा, तो अब हमारा मूड ना सही रहे, समझा? और तोरे साथे रहबो न करबई। इतना तू हमहू ना रहब, जो। जो तोके समझ में जो कर, जो। अब तोसे अब बात न करबई। मत बात कर। देखा, ये समझाए बेकार, भैंसी के आगे बीन बजा, भैंस गिल पकड़ा। पहले के समझा दे, नहीं जाए घरे में हंगामा कर दी। ए सुन, अरे, कहीं का सुनती ने? तो जाना से काम धंधा हमार चलत ना हो, कुछ हमार दिमाग टेंशन में है। तू आके दुलरात हो, हे खाना खाबे, हे I love you, समझदारी हो ना, कैसन मूड है, कैसन ना। अच्छा चल जाए दे, गलती की माफी मांगत ही ने, सॉरी। तो जौन कभी हुआ करब बस। हम सॉरी बोलत ही ना। ठीक। अब ऐसन मत की। नहीं, ना करब। अच्छा कहत है, वैलेंटाइन डे आवत तो हमें ले चलबे घुमावे? हाँ, ले चलो घुमा, कहते हैं तो बहुत हर जगह ले जाए घुमावे। पक्का? पक्का वादा। पक्का ना? पक्का। ठीक है, I love you. I love you. इतना धीरे से काहे बोलत है? I love you, I love you, I love you, I love you. अब सुना। हमें मालूम बाटे, तू ही मंथरवा सुनावत हा, तबे इतना जोर जोर चिल्लात हा। हम तोसी बोलबे नहीं करबे, बतिये नहीं करबे, घूमा और वही मंथरवा घुमावा। देखा के समझाए भाई, लेकिन समझे वाली ना हो। धीरे बोला तब दिक्कत, जोर से बोला तब दिक्कत। भगवान, हम शादी कई फंसी गए। भैया लोग, ये आपसे रिक्वेस्ट करब, कुल करे लेकिन शादी मत करब, भले हाथे के रेखा मिट जाए, आगे जिंदगी ठीक हो। सिंदूर समझ ले फांसी फंदा हो। समझे भैया, रिक्वेस्ट हाथ जोड़। चलिए देखी कहाँ गई, लोग के समझाई।